जाड़ के महीनवा यार ठिठुरे बदनमा हो, ठिठुरे बदनमा यार ठिठुरे बदनमा हो। आई जात रजऊ जल्दी धाई के टरनवा हो, घर चली आवत रजऊ धाई के टरनवा हो। अरे चार महीनवा जाड़ा के दिनवा, जाड़ा के दिनवा हो कांपे बदनमा, कांपे न देबे बदनमा गोरी, तोहके अगिया लगाई लेब हो। अरे नाई झुलनी के छुइया गोरी, हम ठंडी बिताई लेब हो। ई हमार रजऊ के कहानी। ए दीदी, चलो यही खेतवा में देख लिया जाए, का पता हुआ यही में सगवा खोट लिया जाए। अरे मोरी बहिनी, तोहरे देखात नाई है, गेहुआ बड़वार बा, एमा कहाँ मने तुहें साग मिली? ई गेहुआ बड़वार होई गा बा, एमा हाली नाई मिली। देखा थी कुहीसा एतना कुले, ठंडी महीना दादा सितियान बा, एमा हलम। चलो कौनो जौने छितरहार खेत मिले, जौने मइहाँ दूर दूर गेहूं हुए, और या चाहे कौनो मटर वटर बोए हुए, लाही वाही बोए हुए, वहीं में से खोट लिया जात है। एमन मइकी नाई खोटा बहिनी, सितियान बा, देखत ही बा ठंडी लागी जाई, वैसे जाड़ लागत बा। भैया हर वखत जुड़ियान रहत ही, हर वखत जुड़ियान रहत ही। का करे चल दिया ही खेता मामा, कहे चल दखिनहिया साग खोट लावा जाए, खावा जाई बनाए के। आ जुड़ियाना रही है। अब खेत बारी में सितिहार बा, कुहिरा परत बा, घाम वाम नाई निकरत है, त मने सीत नाई रही, हली के खोट लिया चाही बटोरी के साड़ी साया। आ यतना ये डेराती हैं, अब कौने खेते में जावा जा, कुल के पता गेहूं बड़वार हुए तो केने छितहार खेत हेरे जाई। इनके न तो और जोड़ी माई सवार रहत ही, चाचा लाला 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 जीव करिया रही, अब का ना करे बाद में ये डेराना रही हैं। का कहत ही दखिनहिया? चलो जीजी, चलो जल्दी से, चाहे जहाँ चलो, लेकिन जल्दी चलो। एक आध किलोमीटर घर से दूर चली आए ना, अब हिम्मत नाई परत बाय चले वाले का। हाँ, नहीं तो तू आऊ का ना है, सगासी रहत ही, ओकरे बाद मइहाँ डेराना रहबू। चार पाँच खेते में हाले से मना किहू, कौने छतरहर खेत पाइबू तू हियाँ, बतावा ई? चलो, अब की ना मिली तो हम घरे लौट जाब, हम ना जाबू आप खोटे, जाए तो खोटी वही अकेले। अरे मोरी मैया, तो का गुस्सा की हव, भलाई ना, ऊपर से गुस्सा दिखावती हाँ हम। चला भाई, कहूँ धनिया पाती खोल लीजिए, तनी चटनी उटनी पीसे को होई जाई, केहू खेते में देखा जाई, का ना है, चना मना खरा होई तो खोट के खाई लिया जाई। आ का गुस्सा दिखावत ही, खेते आई हो तनी घूम टहर ले आबू। आ का ना एक्सरसाइज हो जाई, दिया का है पूरा का ना है शरीर नस ढीला हो जाई। आ वही घर में घुसरी रहती हर वक्त, वह हेरत ही कि का ना पैदल ना चले के पड़े, कहूँ जाए के वही झट से गाड़ी बैठ लिया चल दिया बो। एक आध किलोमीटर चली आई पैदल तो कौन यहाँ लाख लूट कई दिहू। अरे चले के चाही जानी, बिना चले नाई मांसपेशियां हुआ का ना है ढीला होई हैं। चलबू तबै ठीक ठाक रहबू, स्वस्थ रहबू। दिन भर आई घर में घुसरी रहा, उठो बनाए खाई लियो फिर सोई जाओ, फिर संझा को उठो बनाए खाई लियो फिर सोई जाओ, यह काम है। चलो चुपचाप। अच्छा चलो दादा चलो। भूली बिसरी एक कहानी, भूली बिसरी एक कहानी, फिर आई एक याद पुरानी, भूली बिसरी एक कहानी, भूली बिसरी। का हो जीजी, तू रहियम गौतई चलत हियो, का बतुआ सिंगर उंगर बने बा का? हम ता देखे तो तोहार मुंह बंद नाई रहा, जैसे बतुआ बंद होई गाना चालू, फिर बतुआई लेबो थोड़ा, फिर गाना चालू। मने ई बतावा, सिंगर उंगर बने मन हुए तो बन जा। देखत हियो आजकल केतना लोग गावत वावत हईन यूट्यूब पर, इंस्टाग्राम पर, फेसबुक पर, सब देखत हियो कवन मेर गावत हिन। अरे का ना है, गईबू तो वायरल होई जाबू। का बताई हो ललका, हमार बहुत मन कहत रहा कि का ना है, हम सिंगर उंगर बन जाई और गाई बजाई, लेकिन कहाँ किस्मत में रहा जौन बन जाई और गाई बजाई। जब से बियाह होई गए, बस खाली एक खेती बाड़ी, भैंस गोरू गोबर पाथो, खेती बाड़ी करो, भैंस गोरू खियाओ और लड़का बच्चा संभालो, यह काम रही गए। कहाँ किस्मत में बाई बनई का? अजा भला बा जीजी, तू यहू जमाना में हुआ आगू औरत यहू किस्मत। अरे दादा, एतना मनई देखत ही कि वीडियो डालत ही हन, और गाय गाय यूट्यूब पर चाहे खेते में रहिए, चाहे घरे रहिए, बनावत खियावत वीडियो डाला करत हिन गाय गाय। वैसे तू डाला, जल्दी से ना वायरल होई जाबू जीजी। तू भले हो, सबसे ज्यादा फेसबुक पर वायरल हुआ थिन मनइये। गाय गाय घर ही बनाए के और डाल दियो, बड़े जने जानी ना पाई है, चुप्पे से डाल दिया करो। जब वायरल हो जाई तब बताई, का कर बताइबू। हाँ, नहीं तो तू भला भाई डराती हो, भला भाई नहीं तो। सही में ललकी हम फेसबुक पर वायरल हो जाब? अरे जीजी, फेसबुक नहीं, फेसबुक, फेसबुक। हाँ, हाँ, उहै, उहै। ठीक है, आज से तब घरे चलित बा, हमहू गाना गाय गाय के वीडियो बना बना डलबा, हमहू वायरल हो जाब ना रे। हाँ, ठीक है, लेकिन जौने कमवा आई हो, ओका निपटाई लियो पहले। देखी जीजी, अतना दूर से चली आई, लेकिन कहूँ छितनहर खेत मिला? कुल वैसे गजनान, गजनान खेत बा। बस एतना बाय कि हम तनी बार गहुआ छोटवार बाय। देखा हुआ बा, थोड़ा खोटा संझार हुआ बा, 4 बार बजे वाला बा। और अब 5 बजे दिन बुड़ जाई तो कितना हमारे खोटा जाई। डाली वाली भरे खोट लिया और चलो भाग चलो। हाँ रे ललकी, यहाँ बाय सगवा, बड़ा बड़ा साग बा, देख देख, कुल केतना बड़ा बड़ा बेथुआ बा बाटे, देखत नाई है। खोट ले रे, आधा घंटा खोट लेबू तो सागे भरे क होइ जाई, सकपैते भरे क नाई, सगवा बनाई लियाबू। होला बथुआ के साग बड़ा नीक भइया, होला बथुआ के साग बड़ा नीक भइया, खइबा ढेर ढेर त बढ़ी हो खून भइया, खइबा ढेर ढेर त बढ़ी त खून बहिनी। कहा थी ना भइया, बहिनी लोग, कि बेथुआ के साग में बड़ी खून हुआ था, बड़ी प्रोटीन, बड़ी विटामिन हुआ थी। यही मारे हम रोज साग खोटे आई थे। ठंडी भर जान था साग सब्जी नाई बनाई, साग सब्जी बोली थे, अरे दाल सब्जी नाई बनाई, सगवे बनाई ला। रोज एक जून अगर सब्जी बन गई तो एक जून हमरे साग बनत है। तोहरा लोग से कही बा, आपो सब का ना सागे बनावा करो, ठंडी भर बहुत नीक लागत है भुजिया के भात और बथुआ के साग। शहर में बदा ना हुआ थोई खाए वाले का, हई कुल देहतवन खाए के मिलत है जाने हो। खेते खेते चला जा और एक घंटा में यहाँ गथुआ, सरसों और जवन कहा है, अरे का कहती, मटर के फुनगी कुल खोट लाओ, भूज के चनवा भइया रहत है, चनवो ले आई थे छुप के चोराए वराए, चनवा ले आई थे, ऊख सगवा बनाए थे, ऊख सगवा बहुत सुंदर लागत है, मने बहुत अच्छा लागत है खाए में। आपो सब जाए के कहिया खोट के लाके बनाए के देखा। शहर वाले भइया लोग से कही थी ठंडी में गाँव में चला आवा करो, बेथुआ के साग खाओ, मटर का छौका खाओ, और का ना मटर के सब्जी खाओ, हरी हरी धनिया चटनी खाओ, कतना सामान है ठंडी में तैयार रहत है। अरे का कहतिन, ठंडी में खेत बारी खूब सुहावन लागत। फिर ये कई गाना शुरू होइगा, भला जीजी खटबो करबू कि खाली गाना में गईबू? जब देखा जब शुरू रहती हो। हाली हाली खोट लिया, आधा घंटे टाइम बचा बा है। चला बहिनी, हम तो एतना कुल खोट लिहन, पूछी है केतना खोट, केतना खोटी जीजी, होई गए सगवा भरे कि नाई? होई गए दखिनैया, होई गए, बस अचरवा में धई लिया, अब चल। चला, नहीं साँझ होई जाई, जानत हो, चोर चुहारी निकल पड़े, पकड़ लई जाए तो कथुम ना होई हमरे सब जने। देखा भइया, आधा घंटा में एतना बथुआ खोटेन है। हाँ, अब चलित बा घरे, नया साल वाला, 10 दिन और बचा बाटे। हाँ, दिसंबर महीना बीतही वाला बा। और सुन ले, एक ठो और गाना सुनाई दे, खतम खड़े खड़े, तब जाई थी बा। भला खांसी आई के का बताई, सर्दियो पकड़ लिया बा हमरे। दरअसल ई ठंडिया से ना, हमें मौसमवा जैसे बदलत है, जैसे हमें सर्दी जुकाम पकड़त है। फिलहाल तब सुनाई देत है। सुनाओ, सुनाओ जीजी, अब हमहू सुन लिया तबई चली। तोहार गाना सुना सुना तो आज हम थक गए। काहे रे दखिनैया, बेसुरा गाई थी का? नाही जीजी, बहुत अच्छा गावत हियो। तू कहीं यूट्यूब पर डालो तो वायरल हो जाबू। फिलहाल ना, जब से आए ना, जब से तू गाना सुनावत ही यही से ती कहियो सुनत नहीं रहन। तो सुनो, हमारे यूट्यूब पर देखे वाले भइया बहिनी लोग, सभई लोग सुन लियो, गाना बहुत बढ़िया है। सोने की थरिया मा जवना परुवस्यो, अरे जवना ना जियवै सुपेलवा में लाई, पुरन का साल बीत जाई, नई का साल आई, पुरन का साल बीत जाई, नई का साल आई। अरे झांझर गेड़ुआ गंगा जल पानी, अरे गेड़ुआ ना घूट, मर के जइबा सेंट हो, हैप्पी न्यू ईयर तोहरा के बोलबै हसबैंड हो, हैप्पी न्यू ईयर तोहरा के बोलबै हसबैंड हो। अरे ले आऊंगा इलायची को बीरा जोरायो, अरे बीरवा न कूचई लगाई न जादू टूअन, है नया साल मुबारक हुए तुहरा के सुअन, नया साल मुबारक हुए तुहरा के सुअन। अगर अच्छा लगे हमारा गाना तो कमेंट जरूर करे भइया लोग। वाह रे जीजी, गजब, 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 बहुत मस्त गाना गाई। चल जीजी, अब घरे चलो, बहुत होई गई टाइम, नाही तो जानती हूँ ना। ठीक, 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 चल, चल, चल। अरे दखिनहा, तू कहाँ गई रही हो? अरे जीजी, गए रहन साग खोटे, तो कहूँ नाई पाएन बेथुआ, तो कहला चनवा एक जन के खेतन देखेन, तो कुपुट लायन सन्ध्या से। अब डर लागत है सुबेरे कहूँ गरियाई ना जाए जीजी, चोरी तो कइ लायन है, फिलहाल बथुआ नाई पाएन तो चनवा ही देखेन, चनवा खोट लायन, आज वही साग बनाई। हमार तो जिभिया अभिया चुटके लाग, ई भतार काटी पता नाई कहाँ से पाई जात ही। हम तो हेरत हेरत रहन चना के जुगाड़ में रहन, लेकिन चना के खेत कहूँ नजर नाई आवा। अभी भतार काटी पाई गई दादा। का सोचत ही जीजी? ए, कुछ नाई दखिनहा, बस वह कहत रहन कि चनवा खेतवा कौनी मर रहा। हम तो 1 किलोमीटर ले चली गए, लेकिन हम कहूँ चना खेत देखेन नाई। अरे जीजी, तू ये हरिया नाई बाय, हम उनके काका के, अरे ढकेलू काका के खेतवा में गए रहन। ढकेलू काका के खेतवा में बड़ा बड़ा मारा चना के लाग बा, देखबू तो लाली चला गई धनिया के पाती, हाँ का ना है, चना और मटर एतना बढ़िया भा है दादा, देखबू तो कसम से जीजी ललचाई जाबू, ललचाई जाबू। चोराई लाए ना ढकेलू काका, सुबेरे जरूर रही है घरे, लेकिन हम कहते हम का जानी, कहूँ मैं देखिन थोड़ी है कि के चोरा के लइगा है। चला बहिनी, बिहान हमहू जाबे, हमें चना के साग बहुत नीक लागत है। बिहान हमहू जाब खोटे चनवा, आज जाई त बथुआ बनाई आवे, सुबेरे सब पैता, बिहान संझा के हमहू जाब चना खोटे। चला दखिनहा, अच्छा धनिया के पतिया नहीं लाई हूँ। चला जीजी, चलो संझा होई के बथुआ ना दादा, घरहू कुल काम धाम परा बा। अब भाई मेरे माजे सहित कुल परा, तोरे चक्कर में आज हम बोर होई के 2 बजे घरे से निकली, 5 बजाए दियू। ये भतार काटा तो इतना कुल बेथुआ नहीं लाई जात हूँ, अतना कुल सैर नहीं कराइन। ना होती हमरे साथे तो कहाँ घूमती, कहाँ सैर करती? वहीं बैठी रहती घरे, बढ़िया घरे, घरे, घरे। हमें नहीं काम बा, तो खाली एक ठो काम बा, हमरे को घर करवैया बैठा बाटे, हमार काम बा। चलो, अब एक हाथ यार मारी, एक हाथ वार हो जाई काम। फिलहाल दखिनहा, और बताओ हाल चाल, बड़े दिनों के बाद तू मिली है, कहाँ रहा थी, हमरे घरे ना होती वैसा ही। का बताई जीजी, ना आ पाई, ऐसा ही हमरे मनसेधुआ है, तब घर ही ना निकले देते, कहा थे एक महीना है, अब ना जाओ कहूँ घूमे टहरे, और हमरे लगे रहा करो दिन भर, राती भर, कहूँ ना जावा करो, घरे रहती तो तिनका हमरे जीव लाग रहते। और चला जाइए जीजी ठंडी के बाद, तब यार वार घूमही टहरक रह जाए। अब है तो नहीं सेवा सत्कार में बाझ रहो, खाना पानी बनाओ, लड़का बच्चा देखो, ओकर बाद भैंस गोरू, फिर वनिके में थोड़ बहुत बाझे के परत है, बूढ़ा के सेवा करे के परत है, यही ना आ पाई। अब चला जाइए जीजी, तब तोरे घरे आई। अब बताओ तोरे बड़े जने कहाँ घर आई है कि कहूँ गए कमाए उमाए? हाँ, तू हाँ, यू दखिनहा, हमरे में कहाँ जात वात है, कहूँ ना जाते, हमरे में घर ही रहत है। मन के कहना है, कहूँ बाहरे वाहरे कमाए जाए मन ना कहत, वो खेती बाड़ी समारत है, घरे रहत है। ठंडी में कहाँ भेज दी बहिनी, तू हाँ यू। चला ठीक बाटे जीजी ना, चलो अब तू अपने घरे, हमहू जाई काटी वाटी बनाने, बहुत टाइम होई गा बाटे। अब काल मिला जाई, अगर टाइम वाइम रही ना तो फिर अब हमरे मनसेधू चला जाइए, तब आई मिले उले तुहसे। ठीक बहिनी, ठीक। अरे यार जीजी, चलो दादा ना, तो आज हमें तू घर से निकलवाई देबू, रहे ना देबू। हाँ नहीं तो, मने कब से कही थी चलो चलो, चार बार देवइबे हो, आज हमें कहना कलो बप्पा जिए ना दी है। आज हमार तो होय खैर नहीं है, अब हमें कहूँ खेतवा ना जाए दी है, कहूँ सागो पाती खोटे ना जाए दी है, रात करावत ही यहीं बैठ के। हाँ चला भतार काटा भूजे ही पकड़ी का तू तो औरो, हाँ नहीं तो। इतना बहिनी सगौ खा लाइन, इतना धनिया खा लाइन। आवत रहे रहिया में, त सोचत रहन कि कहूँ धनिया के पाती मिल जात, मिल जात। त हमार किस्मत देखा, वही बगलिया जन के बुआ रहा, इतना बड़ा बड़ा भाई रहा, उखारी लाइन है। अब जानते ही, एमा मिलाई देब सगवा में ना, त और टेस्टी बनी। थोड़ी चटनियो पीस लेबे, धनिया के चटनी बड़ा मजेदार लागत है ठंडी में बहिनी, काव बताई। अब जाते ही हाली हाली माजब सैतब, बहारब, कुल काम करिए, फटाक से साग चढ़ाई देब चूरी। नाई हमरे बूढ़ा जानी पइहे ना, कितना संझा भई के साग खोट के लाऊं। अरे दादा, हमार गत बनाई दिया, अभी गाही बजारे भाई, नाई ना, हम तो सोचे रहन आई गवई है, तब तो दादा हमार तो आज भाई नास न कि नाई आहिन भाई, न हमरे मनसेधुआ आहिन, न हम, का ना है, हमरे बूढ़े आहिन। फटाफट काम निपटाई जल्दी जल्दी। माज लिहन, सैत लिहन, बहार लिहन, कुल काम होई गया, फटक से साग चढ़ाई दी हुए। चार हाथ हमरे बा, चार गोड़, फटाफट हमार कुल काम होई गया, सगवा चढ़ाई दिन हुए लाग बा। अब ललका दखिनहा अपने अपने घरे गई, पता नहीं इनके लोग का काम भवा कि नाई। भाई फिलहाल हमरे बूढ़ा ना आई, तब तक एक एक ठो गनवा गाई ली। ओ जब दिल न लगे दिलदार हमारे घर आ जाना, आके मन करे तो साग भात तुम खा जाना। ओ जब दिल न लगे दिलदार हमारे घर आ जाना। अरे बड़की, ए बड़की, तनिका चाय बनाई देते, बड़ी जोर से जाड़े लाग बाय हमरे। का कहती वो झाड़े लाग है, तो लैट्रिन में चली नहीं जाती, नहीं खेतम चली जाओ। अरे भतार काटा, झाड़े नहीं, जाड़ लाग है, जाड़। बजरिया में गए रहे, इतना तेज हवा चलत रहा, हरा हरा ठंडी लागी के बा। जल्दी से दिकाना है, चहिया बना के हमें दियो ना, मार हरा तू है अब। झाड़े लाग है, भतार काटन। आई धनिया कहाँ से लाई रे? हाँ? ये हम गरम साग खोटे ना, तो वही एक जन के धनिया में फरा रहा तो कहनु खा ले, चली तनका सगवा में डाल दे, तो सगवा तनका टेस्टी बन जाए, अच्छा लागी। और अच्छा ठीक बा, चहिया हम बना के दिया तारे, हमरे सुने में आए ना कि झाड़े लाग है। अच्छा ठीक बा, तू बैठो, तो सब्जी उब्जी कुछ लायू नाई है, वैसे छुच्छे चली आयु है। सब्जी लावत बाबन वरिया, वहीं रहिया मिल के रहा, हम लेके आवत रहन झोरवा में, तब कहत अम्मा ला हम ही लिया चली, तू नाई लेके चल पावत हूँ, तो साइकिल टांग दिया रहा, लेके आवत बा, तू चहिया हमें बना के पियावा जल्दी से दी। ठीक अम्मा, ठीक, तू बैठा, हम चहिया बनावत हई। ठीक अम्मा, ये चली बाटे। हाँ अम्मा, लेके आवत हई, तो चला बैठा, हम तो तुरंत बना के दिए था दादा, तार गाय के सुनी। वही चाय चढ़ाई देना दे दिए बूढ़ा का। नाई, अरे हमार जियरा हराम करे रहती, जियब हराम करे रहती। अरे हमार नाकिस चना चबवावती, नाकिस बहिनी। राम जाने कहीं पे ऐसन बूढ़ हृदय रोजे ना करे के हो का। वैसे घरा पहुंची जैसे ऑर्डर पे ऑर्डर, ऑर्डर पे ऑर्डर। अरे हम थक जाई त राम जाने थक जाई था ऐसन सास पाई। और हमरे एक जने हैं, माई जान कहे कह दिया करो, माई जान कहे कह दिया करो। मजबूरी का बताई बहिनी, थक जाई त बाटे। और ठंडी में और बुढ़िया दौड़ाए रहती हम। अब ऐसा नहीं बात यार, फारी बोला थी कि जरी जाई जीव। ए भौजी, तोसे एक ठो बात कहे के रहा, कही? कहा ननद रानी, तुहू कहि लियो, तहार अम्मा तो सुनाई गई भुजाए, अब तुहू कहि लियो जौन तुहे भुजावे के हुए। अरे भौजी, अम्मा कौनो ऐसन वैसन बात नाई कहे के रहा, ये कहे के रहा कि हमरे अब फोन किहे रहे, तो हमार जाए के मन नाई कहा था भौजी, कहा थे चला आओ घरे, अरे चली आओ घरे, और ठंडी भर घरे रहो, तो ठंडी में जीव नाई कहा था हमार भौजी जाए के, यक्को काम करे के मन नाई कहा, ठंडी में मन कहा था बिस्तर में बैठी रही, और चली जाबा तो वहाँ दुनिया भर काम हमार बुढ़िया हमसे करवाई। भौजी कुछ करती, अम्मा से कहती का ना है कि रहाई देती अम्मा, अम्मा ना जाए देती, रोक लेती कौनो बहाना से। ना अगर चली जाबे अम्मा से जाब कहे तो अम्मा गुस्साई जइहैं, तुरंते भेजिहैं हम्मे। अरे नीक तो बाटे, तार अम्मा हम्मे हियाँ भूजत ही तो तार बुढ़िया तुहे ना भूजी, जैसे करिहैं तार माई वैसे तार बुढ़िया करी। जब जैसे करिहैं हमरे इनके पतोहियन के सथवा जैसे करिहैं वैसे बिटिया पइहैं ना, हम्मे भूजे हैं तो तुहे ना भूजिहैं, जाती ना चली जाओ, हमारा ठीक रही। अरे ना भौजी, तू कहबू अम्मा तो मान जइहैं ना भौजी। एक महीने के बात है भौजी, हम ये जनवरिया बीत जाए, फिर फरवरिया में हम तुरंते चले जाब, काहे के नाई परी। तनका भौजी अम्मा से मस्का उसका मरती हूँ, हमरे तो डर लागत है अम्मा के बोलिया पहिया। ये बिटिया हुआ भैया, इनके डर लागत है, हम वही पतवा, हमरे नाई डर लागत। बुढ़िया वैसा महिला आई दियत बाटी, झकझोर के धई दियत थी 2 मिनट में। आए हम जाई कहा दादा हमें और का ना है दबाई यही, हम ना जाबो आप कहा, अपने अम्मा जा तुहीं बतुआ, हमरे बस का ई कुल काम नाई है। हाँ, ऐसा हम एक तो जरित मारी था, आराम से बैठी महतारी बिटियन का बना बना खवाबो, आई ना हम और रोकी, ना हम रोकब, जाओ, हम नाई जाब तोहरे अम्मा से कहा, जा अपने अम्मा से कहा, और मन कहा जाओ, मन कहा रहा, हमसे नाई मतलब बा। अरे बड़की, ए बड़की, बीरबल का खिचड़ी होइगा चाहिए का? लइके आवत ही आई। अरे अम्मा, अरे अम्मा, दीत है, रुक जा, बच्ची के दई दीत है, ले जात ही दे आवत ही, हम बनाई ले खाना में। जा बच्ची, ले जा अपने अम्मा के चाय दे आओ दादा, नाई तो और हमें ना जिए दी है। ले जाओ दे आओ, अब बिहान बात करब, देखी थे काव कहा थी। अब जमन कहा है, देखी नाई जात है रे सुइया हमसे। बच्ची चैया छाने हैं, ले जाओ जल्दी से दे आओ दादा। ठीक भौजी, ले जाए थे दे, लेकिन प्लीज भौजी बतुआए लियो अम्मा से। ठीक है, जाओ दादा। सगरो धुआं धुआं भइल जिंदगी में हमरा ऐसे, सगरो धुआं धुआं भइल जिंदगी में हमरा ऐसे, नागिन जैसन सास मिलल जी बोल कैसे, केहू बतावा ना समझावा ना, हर केहू बतावा ना समझावा ना। ननद कामचोर मिलल काहे बोला कैसे, ननद कामचोर मिलल काहे बोला कैसे, नागिन जैसन सास मिलल बोला कैसे, केहू बतावा ना समझावा ना, केहू बतावा ना समझावा ना। दिलवा के हाल बोला कैसे जाके कही, दिलवा के हाल बोला कैसे जाके कही, न सास बड़ी लायक, न सैया मोरे सही, न सास बड़ी लायक, न सैया मोरे सही, न लइके बड़े लायक। मोरे सही, न सास बड़ी लायक। हे अम्मा, 5 रुपया दे देता हूँ। भागा ही जरक पूत, वैसा मेरे जिंदगी में आग लागे, तू और आए है यहाँ आग लगा चला जा, दिन भर पैसा पैसा, जब होई जब पैसा, चला जा ना, पटक दे छितराए जाबो। बड़े आए है पैसा, हर वक्त पैसा, जब होई जब पैसा। चला जा अपने बाप से मांगो, हाँ, पैसे मालकिन नाई हुई, 1 रुपया मैं कमा के दिया था तार बाप की तू, दिन भर गुच्ची गोली खेला तू, अब दिन भर खेती बाड़ी करे, 1 रुपया ला के देते नहीं, अब पैसा मांगे आवे, भाग यहाँ से जा, दहिजरी पुताऊ नहीं कर, जाओ कमाओ खाओ, गुच्ची खेला था पेटवा भरत नहीं, गुच्ची खेल के। आई दा अम्मा। आई दा अम्मा, कै रुपया ला के मत दिया था? मरी जाओ, हरमिनियो दलिदरिनियो धसी जाओ, खई परो छिंद होई जाओ। 5 रुपया नाई निकरत है। अबे अपना मेकअप का सामान खरीदे को, बाल सेट करावे को, ओठलाली लिपस्टिक लिए को तो निकर जाई इनके। हम मांगी थे तो नाई देती, मर जा धस जाओ, जाई थी। का बताई, ना मर्द लायक पाए, ना लड़के, और ना सास, क्यों नाई लायक है, सबसे कचाई गए हैं। जो का था घर द्वार छोड़ के चली जाई। थक गए ना भैया, जाई था अपने अम्मा से बतुआए, अब अपने अम्मा से बतुआ ली, थोड़े दिन में शांति हो जाए, है ना। बुढ़िया से लड़कवन से अपने मर्द से तो कचाई गए हैं। टिलिल, टिलिल, टिलिल। हेलो, हाँ अम्मा। हाँ बच्ची बोल। का करती अम्मा, हाल चाल ठीक बा, सब बढ़िया बा? अरे अम्मा, थोड़े टेंशन में रहे न, दिमाग चढ़ा रहा तो कहला थोड़े बतुआई ली, शांत हो जाई। कचाई गए हैं हम अपने घर से। हाँ, का बा बहिनी, काहे कचाई गए हैं? अरे अम्मा, का बताई, बड़ी नागिन सास मिल गई, नंदियो हमार बड़ी हरामिन ही। घरे जाए जीव नाई कहत बनाहू काहे? आई हमसे तेल लगा थी, भाभी कह दियो अम्मा से कि हमें ना पठावे। हम काहे कह दी अम्मा, जाती नहीं अपने अम्मा से बात करे। हाँ नहीं तो यहाँ अम्मा सब जनी नौकरानी बनाई ही, भाभी ये कह लियो, अम्मा कहिए वो कह लाओ। अब अपना सब जनी खाली बैठ के बिस्तरा में ये टीवी देखी है, हम एक दुनिया भर काम अरवाए रहा थी बस। का करे करत छू, खाना पानी ना ले जाए बिस्तरा दिया करो। हाँ, जेकर गरज होए जे चूल्हा लगे खाई लिए, बनाई लिया करो, बुलाई दिया करो कि आओ खाओ पियो। उहई तो हमहू कही अम्मा, यह जो कहा था कि चली आई हमहू 2-4-10 दिन घूमी जाई। चली आओ बहिनी, चली आओ। हाँ नहीं तो चली आओ, आराम से यहाँ बैठे रहो, तार भौजी बनाई दी है, खायू। ठीक है अम्मा, सोची था पूछी था जिनको बप्पा से काव कहा था। चलो ठीक है अम्मा ना, रखी तो बाटे। हमरे नंदिया वही कहूँ सुनत ना हुआ, डर लागत ना जाए बुढ़िया से कही था, बुढ़िया आऊ ना जिए दिए। नागिन सास बाटी वैसे हमार। ठीक है अम्मा, रखी थे ना, बिहान जब सब जन का देख लिया, बिहार बार चली जाई है, तब फोन करब। हाँ बहिनी ठीक बा, रख रख। चला बहिनी भैया लोग, और बताओ का हाल चाल बा बहिनी? अब का ना है, थोड़ा गाना वाना गाई ली थे तो हमें सुकून मिलत है। और तो इन्हन हमें भूज ढारत हिन। अब एक आध ठो गाना तोहरन का और सुनाई दी थे, ओकरे बाद अब जाई थी, खाना होइगा हमार परुआसा है। आ हई जौन मथुरा में बसा जरिगा है, मथुरा एक्सप्रेस पा, तो हम सोचत रहने एक ठो गाना तोहरे लोग के वही सुनाई दिए, का पता पसंद आई जाए कि हम सिंगर उंगर बने लायक हन कि नाई हन। गड़िया धीरे धीरे साभे चलाया भैया, गड़िया धीरे धीरे साभे चलाया भैया, बड़ी कीमती बा तोहरी शरीरिया, बड़ी कीमती बा तोहरी शरीरिया, जनवा आपन साभे बचाया भैया, गड़िया धीरे धीरे साभे चलाया भैया। जाना था भैया, बस जरी गए, एक्सीडेंट होइ गई कोहरा की वजह से। और ये ठंडी में इतना कोहरा पड़त है कि गाड़ी सब स्पीड में चलावत है, देख नाई पौधे जा खटा खटा लड़ाई दिए थे। तो यही से कहित बाटे कि सुनो हमारी गीत कितना बढ़िया है। अरे बस जरल बा, बस जरल घटना घटल मथुरा में, यमुना एक्सप्रेस पे कई गो गाड़ी खतरा में। आपन सुरक्षा करल अपने के काम बा, कैसे केहू पे तू धरबा इल्जाम बा। हर जीवन कीमती बा, एके ना गवाया भैया, गड़िया धीरे धीरे साभे चलाया भैया, गड़िया धीरे धीरे साभे चलाया भैया। तो भैया लोग, गाना हमार अच्छा लागी तो कमेंट में बतायो, और हमार वीडियो नीक लागी तो आप सब शेयर किया, ढेर सारा व्यूज लायो तो और अच्छा है। अब जाइत भी अपने बूढ़ा खाना वाना दई दिया।